अरे दखिनहा दीदी, अरे ए दखिनहा दीदी, अरे घसिया काटे नाहीं चलबू का हो? अरे का भय ललकी काकी? अरे ए भइया कल्लू, अरे अपने मम्मी के भेज दियो, अरे घसिया काटे नाहीं चलिहीं का? बतावा, भेंसार होइ जात बा, रात होइ वाला बाटे, घसिया काटे कब चलिहैं? हमसे कहे रहेन कि देखा ललका, जब जाए लगू त हमका बोलाए लहू, इही के मारी हम चली आए। अरे भेज दियो उनका। अरे बस बस ललकी काकी, तू इहीं खाली 2 मिनट रुकी रहा। हमार गइया जउन बा बहुत तेज भुखान बाटे, और कोयर ओयर बाटे ना ओके डाले के। हम जात बाटी, तुरंते अपने मम्मी के भेजत हैं। अरे का हो ललका, अरे बड़े सौकेरे आ गयो तू। हम बैठी रहे आराम से, हम सोचे अबे आधा आधा घंटा बाद अउबू। अरे का जिज्जी, तुहू जउन जउन बात करत बाटू, बतावा, सूरज भगवान हिया डूबे वाला बाटेन, अब केतना दिन रहे? और एक बात तोहे पता है कि नाही? अरे अपने गउवा में जउन है भेड़िया आइ गवा बाटेन, भेड़िया। अरे बहुत नुकसान करत बाटेन। अरे उ दिना रमेश के छोटका बेटउआ के काट लिहेस, ओका देखे पैरवे उखाड़ के लेके चला गवा। और देखा, हम तो कहत बाटी गोरुओ बरधा के बहुत ज्यादा डर बाटे। का करे कि आजकल देखी तो गोरू बरधा सब बाहरे बान्हत हन और भेड़िया ओड़िया कब आइ जाए, कब काट पीट लें, एकर कोनो कहा ना जाइ सकत। इही के मारे कहत बाटी आपन गोरू बरधा जउन बाटे अंदर बांध देवा करा। और त और सुनत बाटी अब गउवो में आवत हन। अरे सही कहत हऊ हो ललका, अरे एकरे बारे में तो हमके तनिको पता ही नाही रहा हो। अब से भइया हम तो आपन गोरू बरधा सारी में बांधा करब। अरे भले हम कहत बाटी तनिक गरमबे करे, ओसे का दिक्कत है? अरे कम से कम कटाए पिटाए से तो बचा रहे। अरे इही के मारे तो तोहसे कहत बाटी, देखा देरी ओरी न करा, जा आपन तसली तसला खुरपी खुरपा लियावा, चला सौकेरे तनिक छोड़ के चली आई। का करे देखा, जौने जगह हम सब घास वास काटे चलब, उधरो भेड़िया ओड़िया जौन बाटे बहुत आवत रहत हन। का करे, सरपताही बाटे न, उन्हन के डेरा बसेरा तो सरपताही में रहबे करत है और घास तो वहीं मिलबे करे। यही के मारे कहत बाटी, चला तनिक सौकेरे काट लियाई, नाहीं तनिक और मुनियार होइ जाई न, के उधर दिखाई न और हमें लोग के काटे तक बचाव न पाए केहू। अरे हाँ हाँ ललका, बस बस तू 2 मिनट यहीं खड़ी रहा, हम जात बाटी हंसिया वसिया तसला उसला आपन लेके आवत बाटी, बस 2 मिनट खाली। अरे ललका, हम कहत बाटी अगर चलते हो घसिया काटे तो बड़की जिज्जियो के बोलाइ ला, कम से कम उन साथे रहे तो ठीक रहे। अरे नाही हो दखिनहा दीदी, अरे उनके का करे बोलबू? अरे वो बहुत खतरनाक बाटिन, अगर उन चलिहैं ना तो जान लो घसिये के मारी झगड़ा कइ लेइहैं। अरे बतावत बाटी, उ दिना हमरे साथे गए रहिन, हमरे आगे आगे के घास पूरा के पूरा काट लिहिन, और जब हम उनकरे आगे के तनिक काट लिहे, हमरे ऊपर चिल्लाए लगिन, कहत बाटिन अपने ओरी घास ना काट पावत बाटू का, हमरे ओरी काटत बाटू? ऐसे तो बाटिन उन। देखा दखिनहा दीदी, ई सब झगड़ालू मेहरारू से न हम चार कदम दूरिये रहित है। देखा अबे तुहिन त कहत बाटू कि मर भेड़िया ओड़िया उधरान बाटेन, और हम सभे इतनी डरपोकनी बाटी कि भेड़िया देख ले थर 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 कांपे लगब। और जौन बड़की जिज्जी बाटेन, उन तनिक बलवान बाटेन, मोटी तगड़ी बाटेन। अरे वो चाहे भेड़िया रहे चाहे सियार रहे, भिड़ जइहैं उन। यही के मारी कहत बाटी बड़की जिज्जियों के साथे में लियाए चलबू तो ठीक रहे। देखा रात बिरात वाली बात हवे, अगर घास काटत काटत तनिक अन्हियार होइ जाए तब का करबू तू? और जनते बाटू भेड़िया ओड़िया इतना उधरान बाटेन, बड़के जिज्जी तनिक साथे में रही ठीक रहे। और जनते बाटू चोरो ओरो बहुत उधरान बाटेन ई टाइम। हमरे लोग के साथे कब का कइ दें, एका केहू कुछ कहि ना सकत। ई बतिया तो ठीक कहत बाटू दखिनहा दीदी, लेकिन का बताए, उन्हें झगड़ा वगड़ा यही बहुत करत हिन। चला जब कहते बाटू तो चला लियाइ के, लेकिन अगर हमसे झगड़ा करिहैं तो हमहू छोड़ब ना उनके, हम बताइ देत हैं। चला तो फिर चली आई, देखा भाई अब लेट ना करा, चला। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी, बोलत ना यहिन हो, हमें लागत बाटे अकेलवे चली गइन का? वैसे बहिनी उनकरे डर ओर तो लागत नाही, हमका तो लागत है चली गई बाटिन। छोड़ा जाए द, अब बोलाए बोलाए के आपन टाइम खराब करे। चला हो ललका, चला चली जाए, ना तो उनकरे चक्कर में रहबू न तो अन्हियार होइ जाए। अरे नाही दखिनहा दीदी, देखा भाई, भेड़िया ओड़िया इतना उधरान बाटेन, बिना उनकरे बोलाए हम जाब न, उन चलिहैं तबे हम जाब। अरे का बे दखिनहा काकी? अरे ए भइया झिनकू, अरे तोहरे अम्मा कहाँ गइन? अरे बोलाए दे उनका। अरे घास काटे जाए के रहन, हमसे कहे रहन कि जाए लगो तो बोलाए लहो, यही के मारे हम सब जात रहे काटे, तो हम सोचे बड़की जिज्जी के बोलाए ली। अरे कहाँ बाटिन तोहर अम्मा? अरे बोलाए दे उनका। अरे का दखिनहा काकी, अरे तुहू लेट कइ देथू बतावा हमेशा। यही अगर खाली 10 मिनट पहिले आए रही होतू न, तो हमार अम्मा तोहसे मिल जात। अरे अबे 10 मिनट पहिले में जात बाटेन घास काटे। का भय, चली गइन? बतावा, बहुत धोखेबाज मेहरारू बाटेन। कहिहैं साथे चलब, साथे चलब, और पहिलवे ही निकल जइहैं। सोचत हन कि अगर साथे चलब त इन्हनो घसिया काट लेइहैं, और अकेले जाबे तो जितना घास रहे पूरा के पूरा हम अकेले काटब, नाहीं त इन्हने हमरे अगवा अगवा के काट लेइहैं। यही के मारे साथे जाते ना हमरे लोग के, हमें सब बात पता है। अरे छोड़ा हो ललका, जब चली गइन तो का करबू? अच्छा हे भइया झिनकू, ई बताओ हमका, कोने खेते में गई बाटिन? ई त हमके नाय पता बाटे कि कौने खेते में गए बाटिन, लेकिन जहाँ तक हमका लागत है, वही खलवा वाले खेते में गई होइहैं काटे। का करे, वही घास वास ज्यादा बाटे। अरे ए दखिनहा दीदी, देखो, बड़की जिज्जी कभू चर्चा करिन नाय कि खलवा खेते ओरी घास बाटे। अकेले जाए जाए काटत रहिन वही, एक्कौ दइया चर्चा करिन नाय कि खलवा खेते में घास ओस बाटे। अब चला, चला, बहुत जल्दी चला, दौड़त दौड़त चला, नाहीं पूरा के पूरा घास अकेले काट लेइहैं। अरे हाँ, हाँ ललका, चला, चला। ला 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 ला, ला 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 ला। अगर ललकी दखिनहिया के हम बोलाए के लियाए आई होइत, तो पूरा के पूरा घास काट लेतिन। उन्हन के आगे हम तनिको घास न पाइत। सही भवा ना बोलाए के लियाए। अरे देखत बाटू, देखत बाटू अपने बड़की जिज्जी के, कैसन कैसन हमरे लोग के बारे में सोचत बाटिन। बतावा, हम लोग कतौ अगर घास ओस देखी थे खेते बारी में, तुरंते उनके बताई थे कि बड़की जिज्जी उ जगह चला, घास ओस बहुत मिले। देखा ललका, अब देरी मत करा, तुरंते चला, हम लोग घास ओस काटी। का करे, जानत बाटू भेड़िया ओड़िया के दिन बाटे, और देखा अन्हियार होइ गवा बाटे, उन्हन के निकले के टाइम होइ चुका बाटे, और बड़की जिज्जी काट भई बाटे, यही के मारे कहत बाटी चला हमहू सबे काट ली। देखा ललका, तू पीछे के साइड काट ले, हम जात बाटे वो किनारे चले जाब, तू इधर काटा, हम उधर काटी। हाँ हाँ, ठीक बाटे। अरे ददई रे ददई, ई ललकी दखिनही के देखा, हमरे पीछे आके भिड़ गइन घास काटे। पूरा के पूरा हम घास छोड़े रहे पीछे, आके घपा घप काटे लगिन। अरे ए ललका दखिनहा, अरे कब आऊ हो तू? अरे तोहे लोग के हम बोलवैया रहे, तोहरे लोग के घरे गए रहे, तो तू लोग देखाबे नाहीं करो, यही के मारे हम अकेले चली आए। अरे ए बड़की जिज्जी, देखा ज्यादा झूठ ऊठ न बोला, हम बता देत बाटे, हम लोग तोहरे घरे गए रहे त मालूम पड़ा कि तू 10 मिनट पहिले निकल गई हो घरे से, और कहत बाटू हमें लोग के बोलावे गए रहो। देखा झूठ ऊठ न बोला करा। अरे हाँ तब का, हम लोग कतौ घास छोले आइत है, तब ई होत कि बड़की जिज्जी के बोलाइ ले, कम से कम उन्हों रहिहैं साथे तो कुछ छोले लेइहैं। और जब अपना छोले निकलत हिन, तो बिना हमें लोग के बताए अकेलवा जात हिन छोले। अरे ददाई, अरे हमका नाय पता रहा हो कि तू घास ओस छोले चलबू। अरे यही के मारी चली आए, और देखत रहे तनी के अन्हियार होत रहन, यही के मारी हम चली आए। हम सोचे कि आजकल भेड़िया वेड़िया बहुत उधरान बाटे, तनी के चली सौकेरे छोल के चली आए। अब देखत त बाटू, सौकेरे आए रहे, लेकिन इतनी रात होइ गई बाटे, हमें तो बहुत डर लगत है। अब देखा, ज्यादा मुंह फुला के बैठा मत। अब आखिर आ गई बाटू ने, अब आ गई बाटू, चुमार से छोला जा तू सब, और छोला तुरंते चली जाए घरे। का करे जानते बाटू, आजकल भेड़िया वेड़िया बहुत उधराए गई बाटन, और कब आई जाए, एकर कोनो कहा ना जा सकत। यही मारे कहत बाटी, फटाफट छोला जा, चला छोल छाल के चल जाए घरे। अरे हम का करे केहू से बात करी, हाँ? हम आए बाटी अकेले, हमहू अपन छोल छाल के अकेले जाबे, का तोरे साथे आए बाटी का हम? अरे दखिनहा, अरे इतना गुस्सात काहे हो भाई? अरे हम मानत बाटी ना, ई बार हमसे गलती होइ गवा, अगली बार से जब घास छोले आउब, तोहे लोग के हम बोलाए लेब। अब चला हो ललका दखिनहा, तोहरा लोग के तसला पूरा के पूरा भराई गवा बाटे और हमरो भराई गवा बाटे। चला, चला अब चली जाए। अरे अब हमार लोग के का देखत बाटू बड़की जिज्जी? अरे अकेले आए रहो, जा अकेले चली जा। अपना तो पहिले आए के दो तीन लेहना काट चुकू और हम लोग तबे एक्के लेहना काटे बाटे। अरे त का कोनो जरूरी है का? अब तोहरे लोग के साथे ना आए बाटी अगर, त का तोहरे लोग के साथे हम जाबो न करी? अब देखत बाटू इतना अंधेरा होइ गवा बाटे, घरे में डिबरी बारे के जून होइ गवा बाटे। अगर हम अकेले घरे जाबे, रास्ते में अगर भेड़िया ओड़िया मिल गवा, काट पीट लेहस, कम से कम तिनहौ लोग रहब, अगर एक आध भेड़िया रहे तो मान ला डेराऊ जाए। अब अकेले रहब तो भैया उन्हन इतना ढीठ बाटन, डेरइहैं थोड़ी ना। अरे जब हमरे लोग के साथे चले के तोहार इतना मन बाटे, तो अपनो घास काट चुकी बाटू, हमरो लोग के कटवा देतू ना, तब चला साथे। अरे का दखिनहा, अरे तुहू जौन जौन बात करत बाटू हो, अब बतावा बूढ़ पुरनिया से तू घास कटवबू हो? कब्बे से घास काटत काटत वैसे हमार कमर दर्द करे लगा और कहत बाटू हमार घास कटवाए दे। अरे का दखिनहा दीदी, अरे तुहू जौन जौन बात करत बाटू, अरे एन त बड़की जिज्जी होए, काम उम करत दई अपने बुढ़ाई जाथिन। अगर पहिने ओढ़े वाली बात आई जाए, कतौ शादी ब्याह में अगर जइहैं, ऐसन ऐसन कपड़ा पहिनथिन ने, जवान इनकरे आगे फेल रहथिन। ई बात ते ललकी एकदम से सही कहत बाटे। अब देखा बहिनी, अब तू लोग चाहे जवन कहत जा, हम त मान ला घास ओस काट चुकी बाटी, चला तू लोग काट ला, तब तक महू बैठ के सोहता लेत बाटी, काट लेबू तो संगही चल जाए। अरे बड़की जिज्जी, अरे तब तक कोनो गनवा वनवा गावा हो। अरे नाही नाही, अरे हम गाना वाना न गाउब, नाही त हमार गाना सुन के न तू लोग जर बुताबू। अरे बड़की जिज्जी, अरे अब त तू त गाऊ। अरे अब का जाबे? अरे अब त घरे चले के है ना। अरे बड़की जिज्जी, अरे ललका, अरे होवा देखा हो, अरे भेड़िया आई है भेड़िया। अरे हाँ हो बड़की जिज्जी, हाँ, अरे पहिले अपने पिछवा देखो। अरे मोरे मैया रे मैया, अरे अब का होई? हे ललकी दखिनाही, अरे चिल्ला रे, अरे केहू आई के हमका बचाई ले। अरे भेड़िया भाई, अरे भेड़िया भाई, हमका ना काटा, हमका ना काटा भेड़िया भाई। अरे बचाओ, बचाओ, अरे केहू बचाओ बड़की जिज्जी का, अरे भेड़िया आई गवा है भेड़िया। अरे हे ऊपर वाले, अब तुहिन हमार मदद करो। हे ऊपर वाले, अरे बचा लियो हमका। अरे ये ललकी, अरे काटत बाटे रे बड़की जिज्जी के। अरे हम त कहत बाटी चला भाग चला, नाहीं त इनके काटे के बाद त हमारा लोग के नंबर आई। हट रे, हट, हट, हट। अरे हे बड़की जिज्जी, अरे जल्दी से उठ चला, भाग चली घरे। अरे सियरवा अबे खड़ा बाटे, अबे गवा नाई बाटे। अरे ललकी दखिनाही, अरे अब हम नाही बचब। अरे हमार सीनवा धइ के चीर दे बाटे। अरे हम जात बाटी भगवान के हियाँ। अरे हमरे लइकन बच्चन के खियाल रखू। हट रे, हट, हट। अरे बड़की जिज्जी, अरे भेड़िया बार बार आवत बाटे। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन मत लियो। अरे तोहे हम लिया चलब, तोहे हम हॉस्पिटल में लिया चलब। अरे तोहे कुछ ना होई। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। चलिए मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।